ओहो, हाँ, चलत चलत गोड़ हाथ सब पिराए लागे। तो चलो भंडारा कहाँ हो तो खावा पिया जाए। हाँ, भंडारा खाए के परी, काहे कि पैसा तो एक्को बचे ना है। हाँ, चलो। और एंडिंग ना देख लीन हम सब। अरे, सब पैसा तुम हो इनमें इनमें उड़ावत। हाँ, हाँ, हम भी यार। हाँ। भंडारा ढूंढो। चलो, अभी अभी भंडारा हो। हाँ? चलो, देखो भंडारा। देखात ना है। अरे, अरे, बाजत हो तो। हाँ, बाजत हो। हाँ? तू हो? हैं? लागत है कि भंडारा, तमाम आदमी खड़े, भंडारा चलत। हाँ, भंडारा चलत है, चलो खाई लो चल के। चलो खाई ली। हाँ। एक एक कई दाना खाई? एक एक दाना खाई लो। एक का एक देबे कि हाँ, एक भंडारा, कोई भंडारा में बेईमानी ना करे। हाँ, बेईमानी ना करे। मेहमान। चलो भाई, चलो। देखो अब मैं क्या करता हूँ। चलो बैठे इसी। हाँ, चलो बैठो तुम। कसम भगवान के बहुत तेज भूख लाग है। तो खा ले भंडारा में। सब कोई खाता है तो हम सब खा ले, अब कौन दिक्कत है? घर से खावा ना आया रहोगा। अरे, अरे, का बताई वर्मा जी, खावा पिया का नहीं। और फिर हम न्याला अत्ता पैसा लइके रहे। अच्छा, तो का के हिंसे? फिर एंडिंग ना देख लिए मेरी। अच्छा? उड़ाए दिन ये उड़ाए के और एंडिंग ना जब ये ना देखो, नहीं औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। खींच देखो, अंदर मेरे खींच के मेरे मुंह धरे रहे। और हम धरे रहे 50 रुपए चुराए, चोर जेब में। आज डाल के वहाँ खाई। बताओ। कौन है ये लोग? अब वहू दे दिन कहीं चलो, एक शॉट और कहाँ से आते हैं? हाँ, गुलब्बो के नाच देखी ना। अच्छा। समझ रहे हो? तुम कहाँ के? समझ रहे हो आप? अब तो पीछे भैया, अब जहाँ का नाम है, बाप दी तहाँ लड़का जइबे करी तो। भाई, जहाँ बांस थलम बांसे तो जामत है। हाँ, कुछ और जान और अस भवा ना, हाँ। ऐसी तो जात में अब तू दारू पिए रहा है। हाँ। गली जहाँ गली गली भट्टी मिले, हाँ। एक पिए चार धरे, एक पिए चार धरे, जब भट्टी बंद होइ गए है, हाँ। तब नोच नोच नोचे पहुँचे, गट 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 गट, नोचे पहुँचे, गट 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 गट। और चीज का, अब खाए कुछ ना है बच्चा, चलत चलत सब ये देखो, देखो। अब तो सुखाई गई, हाँ। अब तो सब सुखाई गई, खटगिरवा रेंगत है सब। तो वो तो दारू महा सबका हम मौज लेहन, तुम का पायो उनके पाछे लाग के यहाँ? इनके पाछे लागेन कुछ ना पावा, हम और अपन गवावा, और इनका पकड़ के रात का टंगेर टंगेर के टहरावा, इनका दिखाए नहीं, इनमें करे, इनमें करे। हमका लागत है, ये सब ध्यान नहीं बनी कि हम तो भंडारा खाए हैं। हाँ, जाते बात है। बताओ, अत्ती के भूखे बैठ ना, ध्यान नहीं दी नहीं, जब तो देख के गावा जब जान जाए। हाँ, हाँ। लो, लो, लो। जान ये लागत। जान ये, जान ये। हम लोग हो तो जान ये। जान ये। हो, हैं? हमका लागत है ये चाट की दुकान है कि भंडारा ना है? अरे, चाट की दुकान है। चाट की दुकान है, रुक जाओ, पूछ ली, कंफर्म कर ली। वर्मा जी, ये चुपके से एक बात बताओ हमका। हाँ, बताओ। ये भंडारा है होता है? अरे, तुमको भंडारा लागत है? तब का है? ये चाट की दुकान है, देखा तुमका ना, देखो तो बड़े बड़े बड़ा पकौड़ा और सब बनाए धरे हैं चाउमीन उमीन। अच्छा। तो खाए तो नहीं लिए हो, लेके तो फिर भंडारा के नाम पे नहीं है तो पैसा हक गए करे तुमका। ओ, हैं? चाट की दुकान है। ये तो चुपके से निकल लियो। कल्टी मारो। हाँ, चुपके से निकल लियो। एक एक जने निकलो। हाँ, एक एक जने निकल लियो। ठीक। हाँ, फिर दे दो, फिर आराम दे। आराम दे। तो पकड़ लियो तो जितिया ये करिए। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। ए, ए, रुक, रुक। रुको जरा, सबर करो। चुपके से मत जाइए, पैसा दे करके जाइए ना, पैसा चाट खाए हुए हो। पैसा देबे मालिक, पैसा देबे करबे। पैसा, मैं मैनेजर हूँ यहाँ ना। आप मैनेजर हैं? हाँ, मैनेजर हूँ। अरे तो मैनेजर साहब, पैसवा तो देबे करबे, वो बप्पा मोटा ही है ना। नहीं, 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 पिए हुए ज्यादा रहते, गिरा दी है ना, तुम कभी पकड़ नहीं, वो हमको मत बताओ। नहीं, समझा करो। हम बहुत ठेला, बहुत आते हैं ऐसे खा करके चले जाते हैं बहाने बता करके। अबे, आप देखबे की हो, देख, बतइबे की उतना और पूरा हाल की कत्ता नहीं तो ऐसा है, अगर पैसा हो तो बताओ, नहीं हो तो अगर वो भांडे रखे हुए उनको मांजो चल करके। जितने पैसे का खाए हो, हाँ, हाँ। दोनों, दो लोग खाए हो ना? हाँ। भांडे मांजो चल करके। अरे, 2 मिनट रुक जाओ, हमरे बहुत तेज लागा, पानी ज्यादा पी लिया मालिक, अरे, समझा करो। हमको मत बताओ। देखो, बात यार, वो बाबू जी है, बुढ़ऊ हुई, वो हमरे बाप हुए, वो दारू पतइबे किया, तमाम पिए रहा है, तो उनके पेशाब बंद हो जात। चल झूठा। उठा, तू यहाँ बैठ जा, पकड़ ले इतनी, समझा करो यार। नहीं, नहीं, हम अरे मैनेजर, हम समझते हैं। अरे मैनेजर साहब। नहीं, नहीं, हम समझते हैं। तो का करी, बताओ, इधर बैठ के वो भांडे पैसा तो नहीं लिए हैं। क्या बात है सर, क्या बात, ये बात है। भांडे मांजो, बगैर पैसा का हम नहीं जाने देंगे यहाँ पे। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। कौन बर्तन है भैया? ओ, उठाइए पहले, पहले इसको उठाइए, हाँ, कमंडल उठाइए। बस, हवा निकल गई। मरी गए, करो खाई चले गए हम लोग। चीटिंग, चीटिंग करता है तू। मार धोवाए डाल। लेकिन एक सेकंड। कटहर धोइबे, लाओ, ई लोग से बात। मैनेजर की ऐसी तैसी। अन्ना ने मार होई जी। बर्तन न धोइबे, बुढ़ऊ आवे, उन्हू धोवे, खैन उन्हू तो है, भले ही बाप है, ऐसे का मतलब है? रंगा काट दिन हुआ, कुल पैसा खतम कर दिन, बर्तन हम धोई, ना धोई थे। अब ये कौन है बे? कहाँ में पास जात हो? अरे, बतावा नहीं। नहीं, नहीं, वो जो बर्तन मांजे, कहाँ रहा मांजो? मूतली के बर्तन है, मूतली। नहीं, उका मांजो, चलो तो बताइए। समझा करो मैनेजर साहब, मूत ले तो नहीं, उका मांजो। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। जब तक तुम्हारे पिताजी ना आए जी, तब तक हम जो है मंजोइबे बर्तन। ये तो बैठो आराम से। सुनो, अगर बर्तन सफा कर दे हो, तो छोड़बे तुमका। अच्छा। और नहीं तो छोड़ब ना। हाँ। ये छोड़ियो बैठियो, जब तक तुम्हारे बाप ना आए जी, हाँ, तब तक हम छोड़ब ना। तो हमका बांधे रहियो ही। हाँ, ऐसे बांधे बंद रहियो। करे रहियो। ऐसे बंद के रहिबे। अरे बाप, वो अत्ता हरामी ही, वो जिंदगी में नहीं, हमको तुम्हारे यहाँ नौकरे रहे। नहीं तो उके हम जिम्मेदार ना हैं। लेकिन बर्तन ना धो दे। ए भैया, कोई जी मोबाइल है? अच्छी बात कही है। मोबाइल वोबाइल को बात कराए दे कल। नहीं, नहीं, बात मोबाइल ना है। हाँ। तुमरे तन के 10 जने चले आओ तो पता चले कि हमरे ठेला के चाय पकौड़ी सब गायब है। भाई चले जाएं। बाबा, नहीं, तो हम का करबे? हमरो सबके तो बाल बच्चे हैं। पेट के सवाल है। नहीं, कुछ नहीं, 10 जने चले आवे, सब कहाँ पेट के सवाल है, तो पता चले कि हम मिलाए गए। बहुत गरीब आदमी है। नहीं, गरीब तो दुनिया है। नहीं, दुनिया गरीब ना है, दुनिया से ज्यादा गरीब है। नहीं तो ऐसे भैया हम ना छोड़ पइबे। अपने बाप का हम बुलाई लियो, वो पैसा दे दे, हम तुमका छोड़ दें। क्या बात है? हमहू सोई भैया, तनी नींद लागे लागे है। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? पैसा ही पैसा होगा।